अरे, तो झिनका दीदी आवत हिन, लेकिन केस इनका मुँहा उतरा उतरा लागत है, लागत है कल्लू क बियहवा फेर उसट होइ गए। आवे दो इन्हें, आवे दियो, आज इनका बराबर मजा लेइत है हम। अरे झिनका दीदी, केस तहार मुँहा लटका है? तुसे का बताई चमेली, अबकी कल्लू क बिहाव खातिर फिर दुइ जने आवत रहे, लेकिन का जनी के ही फिर अबकी भाजी पारी गए। ई का कहत हू दीदी? ई जान नाई पाई तू के किहिस है? पता नाई बहिनी, हम जान नाई पाएन केउ है। कल्लुआ घरा से गवा है परतिज्ञा उरतिज्ञा लइके कि जे केउ किहिस होए, जेकरे जीवन महिया हम ही खरमंडर कइ देबै। देखो का होत है फिर। हो देखो, एक्कै हौदिया में दुई दुई भैंसिया खाती हैं, झिनका और चमेली साथे में बैठी हैं। का बात है भाई, लाओ पता करी कवन मामला है, केकर बुराई बतुआती हैं। लेकिन एक सवाल पहिले हम इनसे पूछ ली, तब ओकरे बाद इनसे हम बतुआई का बात है। कहो झिनका चमेली, केस दोनों जनी पिपरा क तरा बैठ के बतुआती हो, पंचायत लगाए हो? अरे बड़े जने, तू कब आयो? अरे हम तो बहिने यह अउते है, लेकिन अच्छा एक सवाल पूछे के रहा तोहरे सबसे, पूछी? हाँ हाँ बड़े जने पूछो। हाँ हाँ बड़े जने पूछो पूछो, अगर जानत होबे तो काहे ना बतइबे? जब हमार बप्पा मरा रहे तो गांव के जितने बुढ़वे पुरनिया रहे सब हमसे कहे, चिंता न करो अंगनू, जान लेव आज से हम ही तोहार दादा होई। और ओकरे बाद जब हमार माई मरिन तो गांव भर के जितनी मेहररुए रहिन बूढ़ बूढ़, सब कहे, चिंता न करो अंगनू बेटवा, जानो आज से तोहार माई हमरेन सभे होई। हाँ बड़े जने, अतना तसल्ली तो सभे देवावत है। ई तो सही कहो बड़े जने, जब हमार माई मरी रहीन तो हमरे नैहरे के सब इहे मेहररुए कहत रहीन कि बच्ची हो, आज से जान जाओ कि हमहिन तहार माई होई। लेकिन एक सवाल हमरे मन में आवत है कि जब हमार मोटकी मरे तो गांव भर के मेहररुए कही हैं कि चिंता न करो, आज से जान लियो हम ही सभे तोहार मेहरारू होई। अरे बड़े जने, तू यही मेर बौराई गयो है कि दीदी कहिया मरे का मनावत है हो? अरे बड़े जने, जो दीदी जान पइहैं तो अपना मरे से पहले ना तुहिन का मार डरिहैं। अरे जो मोटका जान पइहैं तब तो मार डरिहैं, के बताए? न हम बताए, न तोहरे सबे बतावे जाबो तो के बताए? अरे बड़के पापा, तू चिंता न करो, अबहीं कलुआ जियत है, तोहें सुख से न रहे दीहैं। हाँ, बड़की अम्मा से हम बताइब, जौन जौन कहत हो तौन तौन बोलबे करब, लेकिन हम तेल मसाला लगा के बढ़िया जीरा राई के तड़का दियब थोड़े बढ़िया से। चलो झिनका चमेली, तब चलित है, अब हमरे थोड़े चरे क टाइम होइ गए, चली जौन मोटकी बनाए होए रूखी सूखी तौन खाए आई, काहे ओकरे बनावे के तो ढंग वंग हइये ना है, बस पाथी पाथी धई दिए तो संझा सुबेर दोनों जून। चली खाए ले, का करी। अरे बड़े जने, तोरे डरियो नाई लागत है, यही मेर बात कहत हो दीदी के बारे में? कौन डरी वो मोटका से? उठा के भनना के बहाई तो चारि कोस लामे जाए गिरे हुए, उनसे हम डराई कि वह हमसे डराए? तुसे का बताई भैया बहिनी लोग, बासी भात रहा और साग गरमाए के खायन, बड़ा बढ़िया लाग। अब यसके नींद आवत है कि तुसे सबसे का बताई, मन कहता जाई सोए जाई। बड़की अम्मा, ए बड़की अम्मा, बड़की अम्मा, कहाँ हो ए बड़की अम्मा? ई आए के भगवती काटा, ई अब हमें सोहेउ न दे, ई तो और जो के सासत के हारात है। यहाँ दे हैं यही घरा में, यहाँ आई जाओ। ई केस रे, देखते हम्मे चौंक गयो। अरे बड़की अम्मा, लहास ही का बैठा देखब तो चौंकब ना। ई का कहत हो भगवती गाड़ू, लहास होई हम? हाँ बड़की अम्मा, बड़के पापा कहत रहे हमार मोटकी मरी गए, अब गांव भर के मेहरारू हमार मेहरारू लागी। आवे दे उन्हें भगवती काटू नास गाड़ू कहिया, बहुत रड़ुआ बन के घूमा चाहत है वह, आज उन्हें हम रड़ुआ कइन देबे। अरे बड़की अम्मा, यह तक होत तो चली जात, लेकिन कहत रहे कि हमार मोटकी सुबेरे संझा दोनों जूनी पाथे रहत है, पाथी पाथी धरत है खनवा, नीक नाई बनावत, नीक लगबे नाई करत। पुरबहा से कहत रहा, पुरबहा तू लइके आवा करो हमरे खरती खाना, हमार मोटकी नीक नाई बनौतिन। जानत हो बड़की अम्मा, पुरबहा का 10,000 रुपया बैंक से निकाल के लाइक दिहिन है, कहिन लेव धई लेव खर्चा बर्चा खरती। आज आवे दियो उन्हें, जोन उनके देही में दम नाई है। जब हम रुपया उनसे मांगित है, तब उनके बैंक में हड़ताले चलत रहत है और पुरबहा कहिया 10-10 हजार रुपया निकाल निकाल के लाई के दे दिए थे। आज आवे दियो उन्हें, जौन हम उन्हें खाना नीक बनाई नाई दीत है, आज से उन्हें उहौ न दियब हम, और बिना दिए उन्हें खाना मारिन डारब, चाहे भले हमें उज्जर साड़ी पहरे पड़े। अरे बड़की अम्मा, जौन तोहरे एक जनी बहिन नाई है गोमती नगर लखनऊ वाली, हाँ, वनही से फोने बतुआत रहे कि तू अब की आओ, तोहे आधा तोला के सोने का अंगूठी बनवाए दियब। अरे ये हमार दयू, इनके देखो, हमार पायल और काने के टूट है, तो इनके बनवावे के रुपया नाई है, और ये हमरे बहिन खातिर सोने के अंगूठी बनवा जात है। आवे दियो उनका, टिबियाहू कहिया तो बताई। मजा आइ गए। बड़के पापा का पता चली कि कलुआ के बियाह तुरवावे के नतीजा का हुआ था। अब बड़की अम्मा तो उन्हें छोड़िहैं नाई। बड़के पापा, बच्चे, बच्चे, थाम्यो हमार अब की। ई का भई रे तुहैं, तोरा भूत बयार लपटियाइ गे का, जौन अकेले हँसे डारत हो? नाई बड़की अम्मा, हँसत नाई रहन, हम कहन चली बड़के पापा का और पता लगाई कहाँ है, तब आइके फिर तुहैं बताई। हाँ, हाँ, जाओ तू देख के आओ पता लगाइ के, तब हम उनके बताई मिर्गियाहू के।